धना चली नैहरवा, बलमा सुसकी दई दई रुआवै। हाँ, बागा मा रुआवै, बगैचा मा रुआवै, बागा मा रुआवै, बगैचा मा रुआवै, नेबुला पैसरी दई मारै, बलमा सुसकी दई दई रुआवै। गोड़ धरी हमार जिज्जी, बनी रहो जिया, नीके रहो, भगवान भगवती माई तोहका बनाए रहे। लेकिन ललका किंची बतहाते न रहतू भाई, गोड़ हाथ धोयू कि नाही धोयू, कैसे आयू कैसे नाही, गू मूत काड़ कूड़ के यही भीतरी में घुस गयू तू। इतनो ना तोहरे सहूर बाटे। हे लेवी। अरे हमार जीजी गुस्सा ना, मोहरा पर से धोए धाए के आयन है, हमहू इतना जानी थे न, इतनी गंधैली ना है हम। अच्छा ठीक है, बैठा, बतहाते बैठा। जानी हो कि नाहीं जिज्जी? काव नाहीं जाने, हम तो नाहीं कुछ जाने ने। अब बताओ। अरे हमार जिज्जी, वही दुपहरिया में तोहार आम के पेड़ बा जौन बगैचवा में, नहरवा में, वही जौन है सात आठ गदहा रहे, जौन है लल्लू, वही सबही जुटा रहे, ऊ झोराव मचाए रहे, ऊ झोराव मचाए रहे। वारी जौन है हमरे नंदवारी जात रही, कहिन न कि भैया बही किलनी ऐसा शाम बाटे, का करे झोरत हव? यक्को मिला माने ना है, सबके गिरु जौन है, वनही लल्लू रहे, वनही सबका चढ़वाए रहे पेड़े पे कि चढ़ के तूरो। और जौन है, हमें लागत एक आध 2 किलो आम तूरे रहे हैं, डाली भरे के जौन है, होई गवा रहा है। और हमरे नंद मांगबो करिन कि ला दुइ चार हमहू दई दे, दिहिस ना कौनो मिला। आहि रे मोरी मैया, आहि रे मोरे बपई, जा भगवान, जब ललका तोहार बात सही हुए, त आज हम उनका दहिजरू पुतऊ का हम छोड़ब ना है, चकटऊ का, भगवती धरू का, उनका निमहुर काटू का, उनका चार के कंधे चला जा, उनका नास गाड़े, नास पीटे कुत्ता हरामी, ओका हम छोड़ब ना हिज्जा काटे का। बहुत ओका हम मूड़े चढ़ाई लिहन, बहुत। अरे हमार जिज्जी 100 टका सही आ, चाहे तू हमरे नंद चंपा से पूछ लियो, वो तो देखिन अपने अखिए। देखत हया भैया बहिनी, हम काव करी, हम कौने गत का पहुँची भगवान। हम हरी जाई जाई थी लखे रहे कि हाँ, केहू तोरत तारत तो नाय न बतावा, हम डाली मा आम डावे टाइम हम तरस जाई थेन, केहू नाय न कि हमरे चढ़ के तूर दिए, फिर हम कही त भाई छोटे छोट बा भाई, काव तुराई। और जौन है देखा, यक्को अमवा न हुआ गिरा परा मिले कि हाँ, यक्को इतना आंधी तूफान आवा, बरसा गरजा, लेकिन यक आम नाय न कि हम अपने पेड़े मा के जानत हुई। 2 दिन हम लेके आए रहे ना, खरीद के पाड़े वापस बाजार के हम खरीद के लेके आए रहे ना भैया बहिनी, जानत हो? बतावा, अपने बगीचा रहते, अपने पेड़ आछत, लेकिन यक आम हमन के खाई ना मिलते हमें कौनो सीजन मा। अब देखा, इनके सब हिज्जे काटे तूर तार के लेके चला जाती वैसे। कुछु ना जिज्जी, कहे ना चाही, लेकिन सगरो गलती बड़े जने के बाटे। मान ले तू हरी हरी टहली भिड़ान रहत हो, का वनहु ना जाए पाउते बगिया बीरो, कि जाके जौन है हरी हरी यही चौराहा, वही चौराहा, वही घरे, यही घरे, जाके दतियान रहा दिन। आ कम से कम जाए बगिया में बैठा है, अच्छी खटिया ले ले, वहीं बिछाई ले, वहीं बैठा है, अपन जौन करत हुए करे वहीं। ना पूछा बहिनी, ना पूछा, ना पूछा, ना पूछा। इहे जियरा जरगा बा, इहे मन कहत हम फंसिया लगाई ली। अगिया से अपने आप का बार ली, हम मरी जाई, मरी खपी जाई। काऊ करी हम? वह दहिजरे पूते से हम हार गए हैं, हार गए हैं हम एकदम से। जो कुछ कहा तो पट्टे जवाब दिया था कि ना करब, जा, ना करब। ओकरे अलावा हम कहीं का हो सकी थी? ना करी हम तो चारी बार बिलियाई जाए। कहिए से नैहरे जाए जाए करे हैं, जाके रोजी ना होती बाए। जाके रोजी ना होती बा, वही दहिजरे पूते करतन। चुपाई मारा जिज्जी, लेकिन तहार जिंदगी रियागा होई गई, रियागा। अरे हमार माई बाप लायक रे, लायक है काटे के कह दी नहीं है तबे। अरे इससे अच्छा तो लूल लंगर हुआ था, और काम किए नहीं जाई तो। लेकिन ई दहिजरे के पूत नाय बोलबाय। हमार जिंदगी ऐसा ही मरिया भई गए, बाटी भई गए। ऐसा काटा पिए, पिए मेहरारू बाजी करे, इसके बाजी करे, चारी बार ताश खेले। कितनी बार तो पुलिस पकड़ पकड़ लई गए, गए ऐसा कटक छुड़ा छुड़ा लेके आयन, बदनामी करतन अपने के धारन के मुँह देखि के, ऐसा कटाऊ। बेटवा पतुआ वाला होई गए, दामाद वाले होई गए, लेकिन इनके अकिल नाही आई। इन्हीं जाति हमार चारी बार बदनामी बाय। जहिन देखा उहै कहत है, "अरे शरबिया के मेहररुआ है, शरबिया के मेहररुआ है।" चुपाई मारा जिज्जी, चुपाई मारा। अब रोए कुछ ना हुए, अब रोए कुछ हुए ना। अब तो जवन बिगड़बू आपन बिगड़बू, जवन बनौबू आपन बनौबू। जब बड़े जने का नाही समझदारी बाय, तो का करबू, का करबू तब? अरे बहिनी, खाते पीते घर के रहन है, इतनी मोट टाट रहन है कि दुई बोरा गेहूं हम अकेले उठाई लेत रहन है, जानियो, केहू के बलावे नाही परत रहा है। लेकिन देखत यहाँ शरीरिया गल के कैसे होई गई। दिने दिन गलत चली जाती बाय। ई दहिजरे करतन हमका एतनी एतनी टेंशन होई गई बाय कि हम काव करी दादा, कहाँ बही बिलाई जाई हम। आई जिज्जी, तू खबवा बनावत यहाँ, तोहरे पतुआ रानी कहाँ गईन? जा, जब तोहरे पतुआ आइ गईन तबो तोहका चूल्हा महा से फुर्सत नाही बाय, तो ऐसा पतुआ न पतुआ रहे, कवन फायदा बाय? अरे मोर बहिनी ललका, घर कई मारी बन भई, बन मा लागी आग। आय, बन बेचारा काव करे जब मोर करमे लागे आग, जब हमरे करमवे मा आगिया लागी बाय, त का हमार बुढ़िया, का हमार मनसेधा, का हमार पतुआ, का हमार बेटवा, केहू साथ दिए वाला नाई बाय। ना कहिहैं, हमरे पतुआ जौन है, आज तो कहत हैं मूड़ पिरात बाय, बुखार धरे बाय, लाके दवाई दरमस दिहन, चाय बनाए के दिहन कि लिया खाई लिया। वो आज दिन भर उठी नाई बाटिन। वहीं गईन, दतून कुल्ला कई लीन, चाय पानी दई दिहन, खाब बनाए के दई दिहन, कुल दई दिहन, खाई लीन, और थरिया सरकाई दीन। ई ना कहिन कि हाँ ला पंडोहे धई दी। जानियो, कैसे कही, जैसे कही अपने बदनमिया कराई हम। चौ मनई जे नाय जानत कहत बुढ़ियवे के गलती हुए, बुढ़ियवे के गलती हुए, लेकिन हम आपन दुखा कैसे कहाई जाई? अच्छा मोर जिज्जी, रहाई दिया, जवन हुअत बा ऐसे हुए दिया, काव करबू तू? अब काव कही सकत हियो? चली थैन जिज्जी, उ तो हमरे चंपा बतावे लागिन, हम कहेन हाय दैया, जिज्जी परेशान हुआ थी कि हाँ के हमार अमवा तूर ले जात, के तूर ले जात है। हम कहेन जाई अबही लागे हम बताए आई, नहीं तो जिज्जी फालतू में परेशान होइहैं। देखे भैया बहिनी, आग लगाई दिहन, बहुत लल्लुक मानत रहीनी, हमरे छन छन का झूठइउ नाय मोहातिन। कौनो चीज बनावे, कौनो चीज करे, तुरंते लल्लुक दई दियत रहीनी। नाय कहत रहीन कि हाँ लाव छन छन ओक दई दी। अब आग लगाई दीन, अब बढ़िया बाय। और वैसे भी दखिनहा हईन ने, तब लल्लू कारिस केहू बोले ना, बलबे खोंदा जइहैं। का भवा बहिनी ललका, कुछ कहत हउ का? अरे नाही हमार जिज्जी, बड़ी देर होती बाय, चली हमहू घरे, नाहीं त हमरे छन छन गोहरावत हैं, कहे मम्मी का जनी कहाँ चली गईन। ठीक है बहिनी, चला, भले भवा बताई दिहू, हमका पता तो चल गवा कि के हमार नास करत बाटे। हाँ जिज्जी, काहे न बतउबे, आखिर एक ठी पड़ोसी एक ठी पड़ोसिन के तो कामे अइहैं, बहिरे वाले थोरो अइहैं। हाँ बहिनी, वो तो बतिया हइये बाय। ठीक बा जिज्जी, हम चली थैन। ठीक बा बहिनी, चला। आवै दिया लल्लू का, आवै दिया भगवती धारू का, उनका हम ना अबकी छपकी छपकी मारेन, तो उनहू जनिहैं, याद रखिहैं कि हाँ, केहू मिला रहा है। अबकी हम न दखिनहा के डराब, न उनके बूढ़े डराब, केहू के डराब ना अबकी हम। अबकी आवे तो, आवे तो बताई उनके हम।